नाहीं बड़का भैया, सही करत है। आ, कर गई है प्रियासा। जान तू भौजी? हाँ? आज हम चाट ली। का चाट ली? चाटवा जौन ऐसे ऐसे बनत है। अच्छा, वो? हाँ, तू का समझत हऊ? तब का कह दे तो चाट खा, बस कहता चाट ले। अरे, औसे भौजी, आज हमें का का खियाबू? का का खवैया है? औसे भौजी, हम का खवैया रे, बताई? हाँ। चाट, चाउमीन, बर्गर। भुलाई गए, भुलाई गए। चाट, चाउमीन, बर्गर। बैगन। रुकी रहा भौजी, बस। चाट, चाउमीन, बर्गर, खिलौना, मोमोज, चाउमीन और खिलौना। इतना ना रहा पैसा तो कहाँ से खियाई? अरे भौजी, ते मम्मी यहीं खिया देंगे ना। तब हमसे का कहा था, अपन मम्मी से कहा? अरे मम्मी, ताई हमें खियाओगे? हाँ? उतना पैसवे नाहीं देहन, तोरे पापा बाजार भरे के पैसे देहे हन। का करे, हम सब लिए, हम लिया जात हूँ। ए बहनी, इतना तेज है नी? देखत ना आई हो, चटकतान जैसे जान पड़ता कि बाद तीन पड़ा का चाट, चाउमीन, बर्गर, फुल्की, खिलौना, हमें चाहिए। जा अपने पापा के खाई ले, जा। अरे तू भौजी में फालतू का बस मार देता हूँ। चला, बजरिया में खाई का खाई जाई ना, चला तानी। अरे भौजी खियाई है। हाँ, वही भौजी से लिहे अपन। पति कितना उचारा? अरे मार होई जान ले, पकड़ा होई। हमारा एक साथ होई गया बा। अरे भैया, भैया, ये बढ़िया बढ़िया माल जाता दू दू ठुआ। कहाँ दिखा तई माल? उठो, उठो, देखा। उठ के देखता ना। देखत है? हाँ, बड़का भाई जी। लख। हाँ? कहीं का आवत है हम। ए? हाँ, एक कहीं का आवत है। हाँ, ठीक। यहीं रहे, तू घरे, हम जब आओ तो भाई चले। हाँ, ठीक है। भौजी, कहाँ जात हो? देखात नाहीं ने। अरे, एकदम डरवाए देहन। हम कहे, कहाँ जात हो? बहुत निक लागत हो आज। बाजारे। तार घरा कहाँ बा?